फिर। हाँ बहिनी, छोटका चला, नहीं तो बहिनी पैसा काट लिया था तो नहीं है फिर खाए पिए का। का जानी इनका सबका का भवा, फोनो सोन नहीं करत है। आओ चली। का बताई बहिनी, पैसा तो पठउबे भए बेटौनई, फोनो करे रहे हैं नहीं तो, लेकिन अब इनका पंचन का नहीं बताई तो बहिनी, हमार बिटियावा देखता है जू का गाड़ हमरे डार दिहिस रहे। का करी, बिटिया है, अकेल बिटिया है, ओहू का न देता नहीं बनत बहिनी, फिर फोन कई के मांगत रही है। हम कहन लाओ दई दे, कहे अम्मा इज्जत के बात है, दई दिया फिर हम दई दियाबै, तो दई दिहन बहिनी, हाँ नहीं तो। यही में को के फोन आवे लाग, देखी तो को आए। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। और का हाल चाल? हाँ तो सब ठीक है अम्मा, का बताई तुमसे, अब बड़ा गड़बड़ होइगा कुल। का होइगा बिटिया? अब का गड़बड़ होइगा, का दिक्कत होइगा वा है? पैसा तो दई दिहन तुमका मांगे रही हमें, पर पतोहियन से नहीं बताएन कि वो सब पैसा भी पठाए हैं। अब का दिक्कत होइगा बिटिया? ए अम्मा, तुहिन हमार मदद कर सकत हो, 50,000 रुपया और हमका दे दे तू, ओके बाद हम तुमका तुरंते वापस कर देब अम्मा, जैसे इनके पैसा आइ जाई। अब का है, मौके पर वही मिलत नहीं, एक मिला कहे रहा दिए का, लेकिन अब वही दिए के तैयार नहीं है अम्मा, ओकरे पास पैसा नहीं, मिनहा कइ दिहिस है। हे अम्मा, दे दे तू 50,000 रुपया और ना, फिर तुमका तुरंते देवाई दी, जैसे इनके पैसा आवत तैसे। अरे बिटिया, वो 50,000 रुपया हम कहाँ से पाई? देखा तो तुम्हरे भैया होरे पठाइन रहा है 1 लाख रुपया, तो तुमका हम 50,000 दिहन रहा, 50,000 रखे है। बिटिया पठावत हैं, पंचे कहत हैं, अम्मा हो पैसा इकट्ठा करे रहे घर बनवावे का। तो अब कैसे बिटिया, कुल तुमहिन का दे दियाबे, तब कौनो जरूरत पड़ जाए तो का करबे? अरे अम्मा, तो का तुमका हम न दियाबे पैसवा? जब ये पइहैं पैसवा इकट्ठे 10 लाख रुपया पइहैं अम्मा, तो हम तुम्हार घर वर बनी तो हमहू मदद कर दियाबे, अपने अलग से जौन है दे दियाबे, ओकरा ना जौन है दे दियो। अच्छा ठीक है बिटिया, लेकिन हमका पैसवा जो जरूरत पड़ी बिटिया, जुरते दे दियो, का है ना, बेटौने नहीं जाने पावे, पतोहिया हमार देखो नहीं जाने पाए कि बस पंचे फोन करे का तुम्हरे भैया लोगन से मिनहा कइ दिहन है कि इनके सबके लगे फोन न करे भैया, नहीं ये सब पैसा तुमसे सबसे मांग करिहैं और कुछ नहीं। हम हाल चाल बताई दीन करबे इनका पंचन का, अब पैसा कौड़ी अबहीं न बताए भैया, नहीं ये सब खरीदारी में जुटी जइहैं, एको कुछ घर वर ना बनी पाई। तो वो सब तो मान गए, फोन नहीं करत इनके सबके लगे, इनके सबका नहीं बताई तो कि पैसा आवा है, तो तुमका हम दे दिया, लेकिन बिटिया हो टाइम पे दे दिहो जरूर। अरे अम्मा, तुम टेंशन न लिया, ओका हम तुरंते देवा दिया, जैसे इनका पैसा आई तैसे। 2-4 लाख रुपया कहियो तो हम ज्यादा ही दे दिया अम्मा, कौनो नहीं घर वर बनवाई हो तब। हाँ, नहीं तो हमरे मौके पे तुम दे दिया तो हमहू तुम्हरे मौके पे दे दिया, कौनो महन दिक्कत ना आई कौनो चीज का। चलो ठीक है बिटिया, देखो हम बाजारे आउबे तो फोन करबे, तो तुम चली आयो आपन दामाद के साथे, आपन लिहे जाए, ठीक है, हियाँ घरे नहीं आवे भरे का है। ठीक है अम्मा, तो जल्दिए करी जौन हवे, देर ना लगायो फिर। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, धरा फोन धरा, जौन तुम्हरे भौजी होरी गई है कामे पे, जब आई जइहैं सुनी लिहैं तो बहुत दिक्कत होइ जाई, धरो, ठीक है। का बताई बहिनी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है, का करिए। बिटियावा जौन है पैसा मांगत कहत अम्मा आई दे दिया तुम्हार पैसा 2 रोज बाद दे दे बहिनी, का करी, ओकर इज्जत का सवाल है। हाँ, का जानी का जन्मदिन परमदिन मनावत हैं। ए बड़कई जीजी, 3 महीना बीती गवा, फोन अबहीं तक नहीं आवा इनके सबके। का बात है आखिर? कहू औरा का नंबर वंबर लेतू बड़कई जीजी, कहूँ फोन करती, पता करती कि का बात है, फोन नहीं करत हैं। हाँ, सही कहत रे छोटकी, देखा पता करबै हम, जौन हवे जाबै भरोसे काका खिया पता करबै। उनके बेटौने तो वहीं दिल्ली में रहत हैं, कहाँ नौकरी करत हैं, के जाने वहीं गवा हुआ, नंबर वंबर पूछ के लउबै तब बात करबै जौन है इनके से पंचन से हालचाल लेबै, का बात है, 3 महीना होइगा फोन नहीं आवा अबहीं तक का। अरे दादा रे दादा, ई दोनों तो प्लान बनावत हैं बात करे खातिर, यार वहाँ से नंबर ढूंढे का। अरे दादा, हम तो बाझ ही जाबे कुल वरिया से, फिर कुछ हमका कौनो चाल चले के परी। हाँ, नाही बहिनी, तो बेटौने हमरे जान जइहें कि बिटिया को पैसवा दे दिहन सगरा, तो बोलबो करिहें हमका। आ यो सब जान जइहें तो बहिनी, यो सब बहुत हमका बोलिहें, काहे मजदूरी कई के आवत ही बेचारी, तब बनावत खाती हैं बहिनी, खाए के मिलत है घर में, 1 रुपया हम खर्च नहीं करी थे घर में जौन है, हम सब बिटियावा के दे दिहन उठाई के। जितना बेटौने हमार पठाए रहे बहिनी, ओका हरदम में जरूरत पड़ा रहत है, का जानी का दिक्कत आई गए ओकरे खिया। का भा दुलहिन, का होई गवा? काहे आज कस बैठी है यो? ए सासू अम्मा, कुछ भवा नाही, का बताई, अब जौन है जहाँ हमें सब काम करे जाती रहिन है, उहाँ तो काम खतम होई गया, अब उहाँ कामो नहीं बचा है। और 3 महीना होई गए, पंचे कौनो पैसो कौड़ी नहीं पठाइन, अब कहाँ ले, कब तक हमें सब मजदूरी करबे तो खाए का ऊ होए जौन है। फोनवा नहीं केन तो वह छोटकी कहत रही हवे कि को का नंबर लइ लियो, बड़कई जिज्जी जौन हवे, जे हुआँ और रहत हुआ दिल्ली में, तिसे बात करो, आपन पूछो कि का बात है, फोन उन नहीं करत हैं। अरे दुलहिन परेशान ना हुआ, गइन है भरोसे भैया खिया, उनके बेटवा से बात कई के आए न, कहत रहे काकी हो, परेशान न हुआ जा। दोनों भैया ऐसा है तो जौन है खूब मेहनत मन लगाए के काम करत हैं। सबेरे 8 बजे चला जात हैं कामे पे, राती में 11-12 बजे ले आवत हैं, 1 मिनट का फुर्सत नहीं पावत हैं। दोपहरे वह खाली खाना खाए का, संझा का चाय पिए के टाइम पावत हैं बस, वही मा जौन है अपन खाना पीना खात हैं, तब फोन वोन नहीं कइ पावत हैं। और हाल चाल सब ठीक है, हियाँ कौनो दिक्कत परेशानी नहीं हवे जौन है। तो यह कुल अपन बतावत रहे हाल चाल, तो हम कहन ठीक है भैया, जुलाग रहा, अब पैसो नहीं पठाइन एको दिन। तो कहत रहे कि काकी हो, भैया होरे कहत रहे कि जौन पहले इकट्ठा कुल कमाई ले, और जहाँ करत हैं हुआँ जौन है पैसवा हर महीना नहीं दियात है, 6-6 महीना पे दियात, अब 6 महीना जब होइ जाई तब दिए इकट्ठा इनके सबके कुल पैसा अपन। तो का सासू अम्मा, तहलिक हमका सबका मजदूरी कइ के खाए के परी? अबहीं 3 महीना बीता, 3 महीना और मेहनत मजदूरी करबा तो खाए के पावा जाई। अबहीं तक का सब जने 1 रुपया नहीं पठेन। अरे कम से कम कहि दिया कर अपने सेठवा से कि दइ दे, हमरे घरे ऐसे ऐसे दिक्कत है, पठइ दे पैसा और का। अरे दुलहिन, अब का कीन जाए, कमा धमा के इकट्ठा आई आपन, और का ढेर पैसा आई आपन इकट्ठा। कहत हैं 6 महीना बाद 1 महीना का छुट्टी दे, फिर जइहें आपन सब पैसा कौड़ी लइके आपन जौन है 1 महीना अपने घरे द्वारे सब घूम टहर के फिर आई जात है। 6 महीना ड्यूटी करत है, तब 6 महीना बीत जाई तब अइहें सब जने। परेशान न हुआ, आपन कौनी मेर कइ के हियाँ पारे कइ लीन जाई। अरे कौनो बात नहीं सासू अम्मा, जहाँ 3 महीना बिताए लिहन हमें सब जनी मेहनत मजदूरी कइ के, वैसे और 3 महीना बीती जाई। हाँ, नाहीं तो कहूँ अलगे अब काम देख लिया भाई, और का बहुत काम मिली है। अरे मोरी मैया, बहिनी कहा बची गयन, अब नंबर वंबर लिए ना जइहें। हाँ, नाहीं तो बहिनी हो, आज तो कुल पोले पट्टी खुली जात हमार जौन है। चला रे छोटकी, अब का करे, नंबर ले जाए, सासू अम्मा तो बात कइ नहीं आई, हाल चाल होई गवा। बहिनी कामे में रहत जात हैं, तो वही के मारा फोन नहीं कइ पावत हैं। हाँ बहिनी, नाहीं तो फोन तो जरूरे करते, चाहे छोटको ना करे, चाहे तो तुम्हरे बड़कऊ करते, को ना को तो फोन करबे करत। चला कौनो बात नहीं बहिनी, अब किंचा भे तसल्ली तो होई गवा। का जानी काहे बड़कई जिज्जी मानी जात ही बूढ़ा के बतिया, लेकिन हमका बूढ़ा के बतिया कौनो भरोसा नहीं लागत है। हमार मने नहीं मानत है कि कलुआ के पापा ऐसे नहीं कह सकते कि फोन न करें। हाँ, नहीं तो पैसा न पठवत जाए, इतना दुख तकलीफ देख के गए हैं कि घर में राशन पानी कुछ नहीं रहा हवे। ये से कौन काम आए कि 6 महीना ले काम करिहें तब पैसा पइहें, ऐसे तो कहूँ नहीं होत है। लेकिन चल अच्छा, कौनो बात नहीं, बुढ़ियावा कही से के पता बहिनी, कुछ ज्यादा जनबो तो नहीं करी तय बाहर शहर कहर के कुल चीजिया। ए बड़कई जिज्जी, लेकिन जौन बूढ़ा कही ना है, ई बतिया पे हमका कानी काहे विश्वास नहीं होत है। का है ना, वो सब जने तो इतना दुख तकलीफ देख के गवा है कि घर में कुछ खाए पिए के नहीं है, दो तीन तीन ठो लड़के हैं, तो सब का खात पियत होइहैं, और ई का खातिर का फोन न करते एको दिन जब से पंचे गए? कुछ तो जरूर बात और है बड़कई जिज्जी। और कौन बात होए सकत छोटकी, तुमका ऐसा लागत होए खाली कि और कौनो बात होए। हाँ, नहीं तो और कौन बात होए बहिनी, आज तक का नहीं बूढ़ा कौनो झूठ बोली है, देखत है ये है। आई पंचन के बतावत काम करत हैं जौन है, मेहनत का काम हवे, नहीं टाइम पाओ, नहीं छुट्टी पाओ, तो वही के मारा फोन नहीं करते। अब पैसवा के बतौबे भाई कि 6 महीना बाद बहिनी पइहें तो का करें, वो पंचे कहाँ से पठाई दिया है? तो सोची नहीं अपन कोनो ना कोनो इंतजाम वो पंचे कइ लिया है। जाए दिया बहिनी, इतना नहीं सोचा जात कौनो चीजी का। कौनो बात नहीं बड़कई जिज्जी, हमरे बाती पे भाई तू नहीं विश्वास करत है। जे पंचे अइहें कहियो तो उबे करिहें, 6 महीना साल भर पे, तब पता चली कुल चीजिया का बात रहा है। छोटकी हमरे बिना मतलब का शक कीन करत है, नहीं तो ई का हरदम में यहर वहर बातिन पर शक होई जात है खाली। अरे बिटिया, तुम हियाँ का करे चली आयु है? तो तुमका मिनाहा करे रहन कि घरे ना आयु? कौन जरूरत पड़ गई? ई रोवन तुम काहे कहा? का होइगा बहिनी? हे अम्मा, का करी, बड़ा दुख तकलीफ पड़ी गवा हमरे। का करी अम्मा, जौन है तुम्हार जौन पैसा रहा कहन रहा दई दिया भाई, 2 लाख रुपया तौन नहीं अम्मा होई पावा। का करे, हम बहुत तकलीफ में आई गए ना अम्मा, घरे खाए पिए कुछ नहीं बचा है। अरे हमारे अम्मा हो, का करी, इनका जौन पैसवा रहा कुल डूबी गा, दसन लाख रुपया कुल डूबी गा अम्मा हो। अब का करी हमारे अम्मा, घरे एक बूंद कुछ अनाज पानी कुछ नहीं हवे खाए पिए का। ई का कहत ह बिटिया? ई कसस होई गवा कुल दादा रे दादा। अब का करब हम बिटिया? अरे मोरी मैया रे मैया, ई का कुल कहत ह हमार बच्चा? अरे अम्मा हो, जौन पैसा 10 लाख रुपया रहा है, उ का कहत रहे कि उ जे दिया रहा है, ओकर तबीयत बहुत खराब होइगा, तो कही सहे दई दियाबे तुम्हार पैसा, लेकिन अबहीं 3-4 महीना लागी जाई हमका दिए मौका। तो अम्मा कैसे जौन हो, तबीयत नहीं ठीक हवे, ठीक है, जूका कैसे गाढ़ डाल दे कि नहीं हमार पैसा दियाबे करो। अम्मा हो, तुमका पता है हमरे घरे खाए पिए का कुछ नहीं रही गवा है, काहे से यही कमाए वाला रहे अम्मा, इनके पैसा तो कुल बाझी गवा बिजनेस में। जौन है, हम तुम्हें लगे बहुत मतलब से आन है, हुआ तो 50,000 रुपया हमका दे देव अम्मा। हमार लड़के एकदम भुखान है, 2 रोज से कुछ नहीं खाइन वाइन। अरे बिटिया, हम बेटवन का का जवाब द्याबै जौन है? अतना अतना पैसा तुमका देखा तो थोरे थोरे कइके 2 लाख रुपया दइ दिहन हवे। अब तुम फिर 50,000 रुपया मांगत हो जौन है। हे अम्मा, ये मेर मुसीबत न परी होत तो का करे हम तुम्हरे लगे आइत? हमार अम्मा दइ दिया हमें 50,000 रुपया। हमार लड़के भुखान है, 2 दिन से सही कुछ नहीं खाइन है। जानत है यहाँ अम्मा, उतने बड़े घर के पतुआन, तो मेहनत मजदूरी नहीं कइ सकी, तो भौजी होरिन कहे चली जात है, अपन कइ लियात है मेहनत मजदूरी, कइ के खाइ लियात है, हम नहीं कइ सकित है अम्मा, इनके सबके बेइज्जती होइ जाए, यही के मारा जौन है अम्मा, दइ दिया 50,000 रुपया। अच्छा ठीक है बिटिया, रोउ ना, रोउ ना, हम दइ द्याबै तुमका 50,000 रुपया, जौन है कौनो बात नहीं है, 3-4 महीना बाद पइहो, तहले तुम्हें भैया के आवे के टाइम होइ जाई, तहले तुम्हार पैसा आइ जाई तो तुम दइ दिहो, ठीक है? लेकिन अबहीं बिटिया हो हियाँ से तुम जाओ, तुम्हरे भौजी होरी ना जाने पावे कि तुम रुपया मांगे आयु है, ठीक है? वो सब जनी जान जइहें बिटिया तो मजदूरी कइके ना खइहें पीहें, वह रुपया फिर खर्च करे के परी हमका, तो हम कहाँ से खर्च कर पउबे? अब एक रुपया हइयो नहीं हमरे लगे। तुम जा हियाँ से, हम आइत है बजारी, वहीं बजारे में रही बैंक के लगे, हम आइत वहीं निकाल के तुमका दइ द्याबै, ठीक है? हे सासू अम्मा, सासू अम्मा। अरे मोरी मैया रे मैया, ई छोटकी का गोहरावत चली आत? हे बिटिया, हे, रोउ ना, रोउ ना, जल्दी से आँखी से आंसू पोंछा आपन, मुस्कुराते रहा, कह दे ऐसे आए रहिन घूमे टहरे, तो अम्मा कैसे हाल चाल लिए चली आए रहिन बस। अच्छा, और कुछ ना बताई कहियो, अच्छा? ए अम्मा, तना दुख तकलीफ परा हवे, तुम बतावत हो कि हम आंसू पोंछ ले, हंसा करी। कौनो बात नहीं अम्मा हो, हम हो जानित है तुमका कि जौन हवे तुमको परेशानी होई, बाद में भौजी होरी ताना बोली मरिहैं, तो जौन हवे अम्मा, कौनो बात नहीं है, अब हंसे लगबे। अरे मोरी मैया रे मैया, ये कब बहिनी आई गई? न फोन करिन, न फान करिन, न बुढ़िया वही बताइस कि आवत है नंदी तुम्हरे। अरे दादा रे दादा, यही गरीबी में यो पहुँची आई के। हाँ रे अम्मा, यही बजरिया के कहीं जाती रहिन हवे। ये बजरिया में थोड़ा सा सामान खरीदे, तो इनसे कहना चली कि इनसे अम्मा का हाल चाल ले ले चले। तन कहत है कि जा तुम ले आओ जाए के, हम यहीं भी बजरिया में थोड़ा हमका काम है। हम कहन ठीक है, तुम यहीं आपन ओकरा, हम अब्बे आइत है आधा घंटा में अम्मा से मिलके हाल चाल ले आई किंचा भजाई के। बहुत दिन होइ गए अम्मा से मिलन नहीं है। चलो दादा, कम से कम रुकी हैं ता ना। हमार तो जो पतवे पधाई उठा रहा बहिनी, इनका देखी के। नहीं तो चलो, कौनो बात नहीं, खुशी खुशी से हाल चाल ले ली। अरे बच्ची, तो ठीक करी चली आई, वो अपन किंचा मिल लीन गए, हाल चाल होई जाई, और कहाँ नहीं तो कहाँ वसा वहीं जाए के मिलत है। रुक तो नहीं बच्ची, काहे का आधे चली गई हो अपन? रुका, कह दे फोन नंदोई लगे कि जाओ अपन चला जाए वो बाजारन से, तुम रुका अपन 2-4 रोज रह के जाओ। अरे नाही भौजी, रुका के टाइम नहीं हवे, ना तो रुकिन जाइत जौन है, लड़के पढ़े लिखे जात हैं, जनते है कुल घर मा अकेले हमहिन हन, तो खाना पानी कुल चीजिया हमहिन के करे के परत है। बूढ़ा हमरे कुछ कहीं नहीं पावत, उनके तबीयत नहीं ठीक रहत है, तो रुकबा ना भौजी, चली जाबे। चल अच्छा ठीक है बच्ची, उ तो है ये है भाई, जब लड़के पढ़त लिखत हैं, आ बूढ़ो नहीं कुछ कह पौती तो भाई कमात रहत है घर के, उ तो हमहू पंचे समझी तो कहाँ हमहिन पंचे देखत कहूँ नैहरे जाए के पाइत है। तुम्हार तो चला बच्ची इधर बजारे आवत हो, चली आवत ही, अपने महतारी से मिल लिया तो हमका सबका तो वह रोजी नहीं हुआ है। चला ठीक है बिटिया, तो अब बड़ी देर होई गया तुमका, आधा घंटा से ऊपर होई गया, बस जान ही तो दामाद बाबू चिल्लाबा करिहैं तुम्हरे ऊपर, ठीक है। अब इना के सोचे लागी कि अम्मा हमका भगावत है बिटिया, भगाए तो गए तो नहीं हमें, जाए खइया है तो अंधियार काहे करो, जा चली जाओ अपन सौकेरे, ठीक है। हाँ ठीक है, अम्मा जाई तो है, सही बात है, नहीं देर होई जाई, बड़काई भौजी नहीं मिली, का जानी कहाँ हवे, देखाई नहीं परी। अरे कौनो काम में लागी होई, उका जनते है अपने बड़की भौजी का, जौन काम करे लागत है तो फिर उका जब तक कहीं नहीं होती तब तक जौन है दूसर काम नहीं करती हमें, तो जौन है बिटिया हो उका न करो, जा फिर आयु कहे मिल लिहो अपने बड़काई भौजी से, ठीक है। अरे हम तो कहत रहन बच्ची रुकी जा तू आपन 2-4 रोज, हाँ नाही तो कौनी मेर बूढ़ा तुम्हरे कहीं नहीं लेती आपन, रह जा तू बड़काई भौजी से अपने मिल ले तू, ठीक ठाक से हाल चाल हो जाता है आपन, 2-4 रोज हमरे सबके साथे रह जा तू। अरे नाही भौजी, जौन हवे, बड़काई भौजी फिर अउबा कहियो मिल लियाबै। का है ना, जौन है बूढ़ा के हमरे सही में गोड़वा बहुत ज्यादा दिक्कत करती, सही तो नहीं चल फिर पौती हमें ज्यादा। जौन है जान ले है कि लेटरिन बाथरूम अपना से चली जाती हैं, नहाए लेती हैं, बस वह उतना जान ले बहुत है हमरे ताई। आ खाना पानी ना बने पइहैं भौजी, सब लड़के और के सब भुखाने रह जइहैं फिर। जाए किंचा पठाई आई जाए रोडवा तक का बिटियावा का अपने आई तो है, ठीक है। बड़की पूछे तो बताई दियो कि आए नहीं हमें, तो उन्हें का पठावे गई है रोडवा चौराहवा तक का, ठीक है। जा, जा बूढ़ा जा, जौन है बता तो द्याबे करे बड़काई जिज्जी से, कुछ तो बात है जौन ये आवती हमें, एक दिन इनका हम और देखे रहन हैं, लेकिन उ दिन हम मिले नहीं पाए रहन हैं, आज अच्छे से मिल लिहन है, कौनो तो बात ऐसा है जौन ये बार बार ही आवती हैं। बे रुकत होइत, तब ना रोकती कि रुकी जाओ बच्ची, जान जाती कि रुकी हैं, तब गरुआ ऐसे जाती। अब जनती हमें कि अबहीं रुकी हैं, रुकी हैं ना, त मार जौन हवे पीछे परी हमें, रुकि जा, रुकि जा, दुइ चार रोज रहि जा तू, आपन साथे सभे उठा बैठा जात, बड़ी साथे बैठे उठे वाली हुए। हैं, जब आइ जा बहिनी, त जौन हवे जू कचुआई दियत हैं। चली जाबे आपन, हमार जौन काम रहा तौन होइ जात बा बस, और का करे हमका। कुछ त बात है बूढ़ा, इहका त हम पता लगाइन के रहबे कि आखिर का बात है। ये जौन हवे आए रही, हमें तुरंते चली गई, ये हमें त कब्बो नहीं आवती रही। का रे छोटकी, अकेले खड़ी होइके का बड़बड़ात है? अहे छोटकी, हमका कहूँ बिट्टी का आवाज सुनाई दिहिस रहे, आए रही का? तब का बड़कई जिज्जी, हम आइन हियाँ देखेन त बूढ़ा लगे बैठी रही, कहेन अम्मा से ऐसे मिले चली आइन रहे, जौन हवे आइन है बाजार से सामान खरीदे दूनो जनी, तो वह इनसे कहेन चला अम्मा से मिली आए, तो कहेन कि जा तुम मिली आओ जाए कि हम यहाँ थोड़ा काम बाटे, हम वहीं ना चल पाओ, हम तनिका आपन काम कैले हियाँ जौन बजरिया में है, आ वह वहीं रहि गवा है, या आई हैं अम्मा से मिले बतावती रही हैं, आ चली गई, कहेन रुकि जा आपन दुइ चार रोज रहा आपन जायु, तो कहत नाहीं टाइम नहीं हवे बूढ़ा हमरे चल नहीं पावत हैं। अरे बहिनी, तब आए रही, हमका तो बतइबो नहीं भाई, सब जनी मिल, हमहू मिल लिहे होई तो जौन है हाल चाल होई जात, किंचर देख ले, बहुत दिन होई गवा है, नहीं आई मिले न है। हाँ, नहीं तो कम से कम बताए तो दिए के रहा। चली गई है तनी जल्दी बहिनी, अब बूढ़ा कहाँ गई? अरे बूढ़ा गई है बिटियावा के पीछे पीछे, अपने जौन हवे पठवे उनका चौराहा तक का, बिटियावा के अपने गई उनके विदाई करे, वहाँ चौराहा तक जइहैं, कहेन चली जाई, किंचर पठाई आई जाई के। हम कहेन जा ठीक है। चाहे हुआ बहिनी, हम हरहन का पानी पियावत रहिन, त हमका पता ही नहीं चला कुछ। आए के चली गई, वह का जानी कब आई, कब चली गई, मिलही को ना पाएन, और नहीं कुछ कहती रही? नहीं बड़कई जिज्जी, और तो नहीं कुछ कहती रही, लेकिन एक बात बताई दी बड़कई जिज्जी, कुछ तो महतारी बिटिया मिलके खिचड़ी पकावत हैं, चाहे जौन होई जाए, ठीक है, वो हमें सब जान नहीं पाई, तो हमें सब दिन भर रहबे नहीं के काम में चली जाइत है। अइया कदाई हमका और इनका आवत देखाई पड़ा रहा चौराहा पे, हमका कुछ लाग रहा तुमसे कहें तो तुम कहे नाही हुआ, कहाँ ही आई हैं। हमका लागत है कि एक दाईं ये और आए रही हमें। चल अच्छा, जा दे बहिनी, चलो खाना वाना बनाओ, चलो बहिनी, अब संझा होइ जाई, खावा पिया जाए, आराम किन जाए, फिर बिहान से कामे चले का है। हाँ, नाही तो जाए देव, आई रही हुई है, का करे हमका पंचन का, आवत हैं अपने महतारी क हाल चाल लेके चली जात हैं, कौन हमका सबका कुछ दिए लिए का रहत है।